सुलग जाए। बजर परा यह नैहरे, आग लाग जाए, एसे नीक त हम अपने घर मा रहेन, नीक नीक खात रहेन, बनवत रहेन। हियाँ आएन नीके फंसी गएन। वह कहावत सही होइ गए, जोलहा क बिटिया न नैहरे सुख न ससुरे। कहे कहा तीन ठो भौजाई यहाँ हैं, लेकिन जब से आई एक्कौ घड़ी छुट्टी नाहीं हमसे, दूनो टेम चूल्हा फूंकत ही अही। और माई हमार कहिए, "चली आवा बच्ची, आराम कइ ल्या, आराम कइ ल्या।" यह आराम करी रही अही। अरे तीन ठो हाथी पिलवान पाले हो, वनही का सुख दियो, हम्मे सुख का जरूरत ही नाहीं है तोहरे। बच्ची, ए बच्ची, कुल घरा में हियारी लेहन, दुआरवा हियारी लेहन, तिवराइन के पूछ लेहन, सुकलाइन के पूछ लेहन, बड़का खिया चली गएन, कहूँ नाहीं मिलू। ता हम कहेन चली देखी रसोईवन में भौजइयन से थोड़ा बतलात होइहैं बच्ची हमार। हियाँ अकेले तू, तोहार भौजी लोग है, कहाँ गए हैं? तीनों जनी के कहूँ पता नाहीं ना। हमार देह न बारियो, तुहें नाहीं पता है कि जब से बच्ची आए हैं चूल्हवा में ख्वासी हैं, अपुआ ख्वासे रहत हू। वह तीन जनी तो अढ़ैन रहत ही, तुहूँ अढ़ैन रहत हू। दिन भर बच्ची चाह बनाई दे, चुरवा भूजी दे, लड़ुआ बनाई दे, हेन बनाई दे, तेन बनाई दे, पतवा तैयार है, सहिदा बनाई दिया। हैं, जब से आए ही कुछ न कुछ बनौती नहीं अही। तोहरे सब शांति हो ठू, तीन ठू भाई हैं, जैसे कलहरे रहत हैं। ये परिवार भर खाए ना रहत हैं, बच्ची जब आवत तब ये परिवार भर खात हैं। ओकरे पहिले हमें लागत है नून भात नून रोटी ये खात हैं। हमरे तो खुद नाहीं समझ में आवत है कि ये परिवार भर कतने स्वार्थी हैं। मरि जरि के आवा हुआँ अखैया के, सुअरी के बियानन का काई काई के खवाए के थकी आए रही थी। जैसे अउबे तैसे ई बनाई दे, ऊ बनाई दे, गुठली ते कई दे, कुल के ठेका हमरे न है। जोलहा क बिटिया न नैहरे सुख न ससुरे। अरे बहिनी, हम तो आज ना कहन कुछ करे का, वह जौने दिना आऊ वही दिना कहे चूरा उरा भूज दे। मना कई दे तू, हमार पतोहवे नीक बेकार भूज के दियाबे करती। अरे तोहार भौजी लोग है कहाँ गई, वह सब काहे ना बनवत यहाँ? हम ई जाना चाहे तू ही काहे ख्वासी हो। गए होइहैं राउंड पा, जज लोग गए। दिन भर घूमे पे गए रहती, केहू बड़की काकी खिया, केहू छोटकी काकी खिया, केहू सुकलाइन हिया। जातिन तो रहत जाती, केहू वहाँ कंट्रोल में तोहरे, हमरे सबके घरे चली जाना, तब देखा कैसे शासन होत है। पतोह सांस लेकर तरसत ही, हमरे सब खिड़की से दुआर नाहीं झाँक सकित। हैं, हियाँ तोहरे पतोह कुकुर भए हैं, घरे घरे घर दुआरिया दई रही यहाँ। हैं, जैसे कुकुरिये मोहारे मोहारे ना जाए, तो रोटी ना पावे। वैसे तोहार पतोहिए जब तक चार घरे चार गाली ना बतलाए आवे, तब तक रोटी ना हजम होए। अपना जैसे रहू, ऐसे अनहु सबका भंछा वाली बनाए दू। अपना सबेरे सबेरे उठ के चार घरे जात रहू, तब बनावत खवावत रहन, ऐसे पतोहो लाई दियो। तीन के तीनों मिली भंछतिन रहत ही, चार घरे बैठी चौरंचई करत रहत ही। हमरे तो समझे में ना आवत, कहाँ के कुकुरी आई गई। तू काहे चूल्हो में हलि गऊ? जब कमवा रहत है जियरा का, त कहूँ ना जात जात ही। अब जब तू आए हाँ, तू बन में बैठ गए होबू, त चली गए होइहैं। आ कहूँ जात ही, दुई बात बतलाए आवत ही, त अपने मन के कहिया आवत जात ही, बेरामी ना धरे। घरे में हम खून के ना राखी पाइत कि वही हूस हास के राखी अपने पतोहन का। हमार पतोह पढ़ी लिखी है, सब जगह जात ही, सब चीज जानत ही। हैं, अतनी नाई बेकार ही जतरा तू कहे जात हो। का करे तू बनवती है जब तोहार दीदा नाई लागत चूल्हा पा त? ना बनाई तो काव करी? छोटका कहिए तोहार बनाई सब्जिया बड़ी नीक लागत है, अलुइया टमाटरवा वाली। बड़का कहीं कटहरवा छौंक दिहु दीदी। ललका कहीं कि तोहार बनई रोटिया ऐसे जैसे मुलायम मुलायम है, दलिया छौंक दिहु। तीनों चारों जनी यह बहाना मार के निकल लेती दोनों टाइम। सहिंदवा बनाए दू, फाफड़वा बनाए दू। हमहू कही थी कि चार दिन का आई भौजाइन के मन के कई देई, नाइक जाबे तो वह सरपत जइहैं कि कहा सुना नाइक ही जाए अपन, फिर मनिहैं मोहइहैं न तोहरे ना रहे के बाद। अबहीं तू जियत यहाँ, हम तो सोचित भौजाइन से रिश्ता ना खराब होए, यह मारे करी थी। और ये सब यहाँ अपने चालबाजी से फुर्सत ना पउती। ई बात तोहार सही है, ये सब तोहसे नीक नीक बनवत खवावत ही, अब खात ही, लेकिन जब तुहैं देखत ही तो इनके 70 मेर बेरामी पकड़त है। बात यह है, हम पहिले से कहि देई थी, बच्ची आवत ही, आराम करा चाहत ही, थकि गए हैं, कचान ही अपने घर से, तो ये सब वही का बदला लेत ही कि जौने बूढ़ा मंगावे बिटियन का, बिटिया का तो उ आराम ना करे पावे, चूतिया बनाए बनाए तुहसे टहल करावत यहाँ, और तू यह बात का जानिन ना पावत यहाँ। तू पागल यहू ना, तू का करे करत हू? तोहका नाय करे चाही, बिल्कुल ना करा। तू छोड़ द्या, सही बात यह है। चला तू पहुड़ा बैठा, जब अइहें घूम टहर के महारानी लोग कब्बो, तब बनइहें। छोड़ काहे का देई, जब आज जिम्मवा लेहे ही तब आज हम काई देबे। संझवा से हम खुदे सोचे बैठी ही, जैसे केहू कहिए ई बनाए दे मुन्नी, अच्छा लागत, उ बनाए दे, उ बनाए दे, हम तो कहि देबे कि बिल्कुल हम ना बनइबे, हम थकी ही, हम आराम करे आए ही 10-5 दिन, अपना करत जा चाहे ना करत जा। समझ में हम अब इनके सबके चालबाजी कुल ही समझ लिहे ही। अब वहीं बनाउब, मजबूरी ई है कि हमार भइवे जात है ड्यूटी का, चारि कवर खाए लेइहें, चारि रोटी लिहे जइहें, ये मारे बैठी है, समझो। और तू अबहीं हमरे मुँह पे चपर्रो करत यहाँ, जैसे बेटउए जाए लगिहें भूखे ना, तैसे हमहिन का लड़े लगबू। हम सब जानी थी तोहार सारी जिंदगी निर्गित के हो, तोहसे तक नीक हमार बूढ़ा हैं। ए बहिनी, अतरा न बोला, उठा तू जा आराम करा। अबहीं हमरे बूढ़ी हड्डी मा तनी ताकत ही कि हम अबहीं बनाई खाई लेबे, अपने बेटउवन का बनाई के दई देबे। तू चला, हम पतोहन का तो सेंटी थी ना, तुहैं आया है सुनावे। चला तू पहुड़ा, हम करत ही, जब पतोह अइहें हमार तो देखा जाए। यह तो तू किहू जिंदगी भर, और का किहू? जब कोई आवाज उठाए दे तो तुरंत ओकर आवाज दबावे खातिर एका करत हो। हम तुहू का अच्छे से जानी थी, परखे यही। जा चली जा हियाँ से, ना इज्जत दबद्द सुन लेबू हमरे मुँह से। जात यही माई लोगन का बुलाए का आज उनका हम सुनाई देब, उनका भद्दरा ना उतार देहन भतार काटिन के बिटियन का, तब बताइबे। इनका जाति चार बात बिटिया सुनाई परत है, बियही थवई बिटिया मुँहे लड़ाई करे परत है बराबर। जाई थी आज बताई थी। कुछ गलत कहत ही आपे बतावे दीदी बहिनी भैया लोग कि तीन ठो पतोह उनका पक्ष, उनका घरे घरे घर दुआरिया देवावत ही, ससुरैतिन बिटिया आवत इनके घरे टहल करे। कुछ बोल दे तो बूढ़ा का खराब बहुत लागत है। आदत सिखाए हैं ना, खरी खरी बोली देन कि जैसे अपना कुकुरी रहू वैसे पतोहियन का बनाए दू। घरे घरे घर दुआरिया का देख मतलब सबेरे उठ के मनई अपने घर का टहल करत है कि घर दुआरिया दिए जात है, चार जगह चार गाल बतलाए, परपंच करे। महापरपंचिन ही हमार महतारी भौजाई, समझे? जब से आई बहाना कैले है, बहिनी तू ई निक बनावत रहो, ई बनाए दे, बहिनी तू बनावत रहो। यह कह के एन्हन कुल 10 दिन रहबे, 10 दिन हमसे टहल करइहें। और ओकरे बाद आराम से खइहें बनइहें। हमहू पागल ही जौन बात, हमारे चूतिया काटे हैं। अब बताइबे ना इनका हम। आप सब बताइए वीडियो कैसा लगा, हमार बात सही हुए तो कमेंट में जरूर बताइए।